पीना तो बनाई है झटपट, घर दुआर सफाई कर दे, लिपना पोतना कर दे है। अब हमरे नंदरानी आवत है इनके देला लेके, अपने भैया के राखी बान्हे। हम चली तनी इहे लौकिया तोड़वाई ली झिनकू से। हाँ, और उनका पापा भैंस लगावत हन, खोआ जलाए के मिठाई बनाई दे। हाँ बहिनी, हमके तो घरे के बनावा मिठाई अच्छा लगत है, शुद्ध अपने घरे के खोआ वोआ डाल के अच्छे से। बाजारे के मिठाई हमके जमबे नहीं करते। झिनकू, ए बेटवा झिनकू, आई आ तो बच्ची। हाँ, हाँ, माँ, काहे बुलावत हो? भैया झिनकू, आ देखा मड़हिया पे और पेड़वा पे खूब बड़ा बड़ा लौकी फरा बा नरम नरम, ए तनी तोड़ देता भैया, ले चली तो तोहार पापा भैंसिया लगावत हन, खोआ जलाई मिठाई बनाई देत। अबे तोहार बुआ आवत होही गदेरा लेके, बनाई देते ढेर के मिठाई, तू सब खा, बुआ खाई और मामा बिना लेते जाबे। ए मम्मी, कैसे हम चढ़बे मड़ैया पे? ए बेटवा रुक जा, हम सीढ़ी लेके आथे लगा देते, हम पकड़े रहा, तू फटाफट तोड़ दे। हाँ मम्मी, ले आ सीढ़िया। ए भैया चल, चल, चढ़ जा, फट से तोड़ देता, चला। कस के पकड़े रहो अम्मा सीढ़िया, नहीं तो हम गिर जाबे। भैया तू चढ़ा, हम पकड़े हैं, जा चढ़ा। चला तोड़ दे अम्मा लौकिया। हाँ तोड़ा बेटवा, तोड़ा, तोड़ा। वो तोड़ दे बेटवा, वो तोड़ दे, जौन तोरे लगवा बाहे बड़ा के। हाँ, हाँ, तोड़ा। बस करा भैया, बस, उतने में हो जाए। चला आवा, उतर जा, उतर जा, आवा। चली फटाफट सीढ़ी हटाई दी। अम्मा, हम नहाए भए, बतावा का काम बा है? अरे बिटिया, नहाए भऊ, तो जा दादी के नाश्ता पानी कुछ दे दे। देखा दतुन कुल्ला के भई हुई तो। और तोहार पापा लेके आवत हन दूध, हम चलते खोआ जलाए के ये लौकी के मिठाई बनाए। और एक काम कर बिटिया, तू जाए के जौन हुए चमेली फूल और गुलाब के फूल बा है, ओके तोड़ ले, ओकर राखी बनाए दी मम्मा खातिर। ए अम्मा, हमहू बनाओ अपने झिनकू के खातिर। हाँ ठीक बा बिटिया, जा तोड़ ला, तोड़ ला तो आथे सुई धागा से बनाई देत है। लौकी हम किचन में रख दे। हाँ बिटिया, ले चला, ले चला, झटपट बनाई लेते। खाना वाना बनाई चुकी है, और खाली ये मिठाई रह गया बा, तब तैयार हो जाए, तब जाए तोरे पापा के लिए, मम्मा की है। बिट्टी ला दूध, ले जा रसोइया में धइया ढक के त। लिया बता, हमके कसे जोहत है खड़ी होई के दा। अरे भैया, जब भैंसिया लगाओ तब लइके आओ, अगर ना होते लैली मारे हूँ नैहरे के जाए खुशी में। ज्यादा पंचायत मत करा दा, हमें बनावे के बा, तोहें का करे के बा है? ए बेटवा झिनकू, खाली बा है? हाँ पप्पा, खाली है, कुछ काम बा का? अरे बेटवा, उहे तनी रेक्सवा धोई देता और उन तनी मोबिल ओबिल डाल देता। ठीक है पप्पा, हम जाते धोई देते। ठीक है मम्मी, हम जाते दादी नाश्ता पानी दे दे और फूल उल तोड़ देते। ठीक है बिटिया, जा, जा, जा। मन क्यों बहका रे बहका आधी रात को, बेला महका रे महका आधी रात को, हो किसने बंसी बजाई आधी रात को, हो बेला महका रे महका आधी रात को। अरे बिटिया, फुलवा तोड़ भइयो कि नाहीं अबे? तोड़ भइयो कि लिया, हाली हाली बनाई। अम्मा देखा, ये इतना फूल तोड़े हैं, इतने में हो जाए? बिटिया, इतना फूल बहुत बा है, लिया बा, चार ठे फूले लगे, तो हूँ इतना तोड़ दो, चमेली वाला फूल। अम्मा तो का बा ढेर के तोड़ दे, एक गजरा बनाए देबे, तू लगाई लू अपने बारे में। अरे हमार बिटिया, कितना ते हमार ख्याल रखत है बिट्टी। लिया, लिया, जल्दी बनाई। इसे समझो ना रेशम का तार भैया, इस राखी का मतलब है प्यार भैया। इसे समझो ना रेशम का तार भैया, इस राखी का मतलब है प्यार भैया। तार भैया, दिलदार भैया, इस राखी का मतलब है प्यार भैया। भैया मेरे, राखी के बंधन को निभाना, ओ भैया मोरे, अपनी बहन को ना भुलाना, ओ भैया मोरे, राखी के बंधन को निभाना। देखो ये नाता निभाना, निभाना, ओ भैया मोरे, राखी के बंधन को ना भुलाना, ओ भैया मोरे। भैया मोरे, राखी के बंधन को निभाना, ओ भैया मोरे। अरे मोटकना, महतारी बिटिया बैठ के गौनइये गइबू कि चलबू, दुपहरिया होत जात बाटइ। हाँ, हाँ, हमार तैयार होइ गया बिल्कुल। बस 5 मिनट रुक जा, धोती बदल ली, चलत है। जल्दी दुपहर होत जात बा, कब आओ, कब हम राखी बनवाओ? तोहरे टिल्ला बुल्ला नाई फरियात बाटइ, सबेरे से उठी हो तबो। तोहई का करे बा, सबेरे से उठा, दांत मांज लिया, एहर ओहर करत है गइया भैंसिया लगाई के। और हमें तो सब कुछ घर के टहल कराई बाटे, तोहरे नहीं का बैठी है, का बोलत है? अरे पापा, का लड़ाई लगा झूठे, बस 5 मिनट लगे, कुल होई गवा बाटे। ए अम्मा, जा तू अपन धोती बदल के आवा, जा, जा। ये त्योहार के दिन ना लड़ाई सुबेरे सुबेरे, कुल टहल तो होए गया बा। जा फट से अपन धोती बदल के आ, फट से तोहार बार बांध दी, गजरा लगाई दी, फिर जा। तो बिट्टी हम आवत है फट से धोती बदल के। नहीं, वही लाल वाली साड़ी पहनू, तोरे ऊपर अच्छा लगे। हाँ बिटिया, वही पहने, वही जौन तू कहा थे, वही पहने। रास्ते में से खड़ा है। पापा, ए पापा, देखा हम रिक्शा साफ होके दे, तेल वेल डाल दे है। आवत है बेटवा, आवत है। अपनी अम्मा कह दे जल्दी झटपट तैयार होई के आवे बहरे। भाई तोहार बुआ आवत होई, हमहू के राखी बनवाई बा। दोपहर हो जात बा, ही मोटकना का जानी का टिल्ला बुल्ला उनके फरियात नहीं बा। पापा, हम मम्मी फटाफट तैयार कर देते। हाली हाली झाड़ दे बेटी, त यहाँ पापा तोहार फिर चिल्लाए लगी। मम्मी बस 5 मिनट, 5 मिनट रुक जा। हाँ मम्मी, अब होई गए, तो बारो झराई गए, गजरा लगाई दे। अब हमार मम्मी एकदम मस्त लगे, मस्त हीरोइन फेल कर दे। अरे बेटी, ताहू ना। ए बेटी, ऐसन करो, जोन मिठाइया रखे है, झुलवा में डाले आवा, और ये रखिए, उन डाल दे, डाल के ले आ फटाक से, तो हम चली बाहर तो। मम्मी, तू चला, हम लेके आवत है। मम्मी, जात हो, तनी जल्दी आओ। हाँ बिटिया, जितना जल्दी हो सके उतना जल्दी आवे कोशिश करब। हाँ, काहे तोहार बुआ भी आवत है ना, पापा के राखी बनी। बिट्टी, अपने भैया के और दादी के ख्याल रखू, ठीक बा? सब जने खाए पी ले जा, बुआ आई तो पानी वानी दे दू, खाना पीना। ठीक बा मम्मी। अच्छी ते कायदे से रहे, लड़ाई झगड़ा मत करे। पापा, अब अच्छे से हम लड़ाई झगड़ा ना करबे, अब त्योहार है ना, हमके पता बा। ठीक बा, जा, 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 तू सब घरे जा, जा, हम सब जाते, आओ, जल्दी ही आओ। मम्मी, बाय बाय। बाय बच्चा लोग, जा, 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 घरे जा, दादी अकेले ही। चला झिंकू पप्पा, हाली हाली चला, जितना हाली हो सके। हाँ, हमार छोटकी बहनियों आवत है, चली सबसे भेंट मुलाकात के लिए। भैया के राखी बांध दे, तब आई झटपट। वही नंदरानी आवते हुई। हाँ, डंडा कइ दे, डंडा कइ दे हो। हवाई जहाज ले आई ना, लेके पहुँचाई दे तोरे नैहरे। सबेरे के उठी हैं, कहा थी जल्दी कर, जल्दी कर, त क्या सजना ही बजना नाई हो रात भर। चला, भनभना मत रास्ते भर, कहीं जाए लगा करत। थई, चलत है, घबरा जिन, पहुँचावत ही नैहरे तोरे। अम्मा नमस्ते, भौजी नमस्ते। खुश रहा बच्ची हमार। आ, आ बिटिया, हमार बम्बई वाली बिटिया आई गई। नमस्ते बम्बई वाली दीदी, आ बैठा, कुर्सी लगा है, बैठा आवा। आई करे अम्मा, सबसे बड़की वाली दीदी नहीं आई है क्या भाई? आई नहीं बच्चा, सुबह में फोन के रही कि हम ना पहुँच पाऊ। और मोटका आवत होई है अबे। मोटका जीजी आवे और चाहे नहीं आवे, उनके आए से कौन फायदा बा है? उनके आए ना आए कोनो फायदा नहीं बाटे। हर साल तो वे अपने हाथे से घरे के बनाई मिठाई लेके आवत हिन, कहाँ कहीं दूसर लेके आवत हिन कुछ। अरे भाभी, ऐसा काहे कहा था, हैं? कौने सदी में तू सब जियत जात है भाई, हैं? मोटका दीदी के बारे में तू लोग ऐसा काहे सोचत है, हैं? और कान खोल खोल के सुन ले जा सास पतो, अगर यहाँ दाई मोटका जीजी तू सब कुछ कहत गयो तो हमसे बुरा क्यों ना होए। पिछले दाई जैसे भेदभाव करत गए रहो, यहाँ दाई अगर भेदभाव जहाँ करत गयो तो हम चली जाब यहाँ से। दोबारा कबो हम राखी बांधे नहीं आउब अगर भेदभाव करू दोनों बिटिया में तो। ए बिट्टी, ऐसन कुछ ना होए, चुप रहा। अरे दीदी आई गई, आ दीदी आए। अभी, ए जा कुर्सी ले आ, दीदी और जीजा के बैठी। अरे छोटकी दीदी, हमके माफ किहो, कुर्सी नहीं बाटे, दुई कुर्सी रहा हुआ आप लोग के दे जन बैठा है। अच्छा कोनो बात नहीं, आ दीदी आ तू बैठा, हम खटिया बैठ जाते, आ जीजा बैठा आवा। और बता दीदी कैसे बाहू? हम ठीक बाहे माँ बहिनी, लेकिन तू कैसन देखत ही मार दुबरान बाहू? एकदम फिट फट बनाए हो अपन शरीर। ए दीदी, हम तो फिट फट बाहे, लेकिन अपन देखा शरीरिया, तू इतना मोटाई गए हो, ऐसे मोटापा बढ़त जाए तो तोहार तबीयत खराब हो जाए। अब का बताई बहिनी, ज्यादा तो नहीं खाई, तो अपने जीजा से पूछ लेना यकीन होए, थोड़े खाई थी, लेकिन तबो पता नहीं क्या हमार देहिया ऐसे फूलत चली जात बा है। हिंसारे से उठी टहल सहल करे थे जना कनो फर्क ही नहीं पड़त बा है। बस हमरे अगल बगल के मेहरारू कहा थिन कि तोहरे थायराइड वायराइड हो गया, अब लगत है तोहार देहिया फूली चली आवत बा है। अब हमरे बस के तो बा ना, ओके कुल का कहा थिन, डाइटिंग फाइटिंग। अब ई कुल शहरी लोग का लोचा हुए। अब तू शहर में बाहू तोहे कुल पता बा, अपन रंग रंग के खात पियत हो। ओ का जानी कौन उ चहिया का बोलत हन, ग्रीन टी, ग्रीन टी उ पियत हो, हम कहाँ पाई? ई कुल हमरे बस के नाय बा बहिनी। तू लोग शहर में बाहू नियम कानून कायदा जानत हो, जिम सिम करत हो, योगा सोगा। यहाँ तो भिनसारे सूर्य टहल के आगे फुर्सत ही नाय मिलत। जब रात के फुर्सत मिलत है तो यो थे दुई कवर खाई पी के आराम करे। हाँ बहिनी, तो कहाँ से का होई कैसे? अरे बहिनी, भैया ना देखात हन, कहाँ बहन? ए भौजी, बुलाओ भैया के, आवे फटाफट, हम सब राखी बांध दे, मुहूर्त बीतत जाता। अरे दीदी, आ बैठा, भैया बहन हाथ धोवत हन, तैयार होत हन, बस आवते हुई ही। ए भाभी, वही अंगना में चटाई बिछा, कुर्सी उर्सी रखा, वही सब जने चला राखी ओखी बना दे, खाना वाना खवाए। ये दुआरे का बैठबा सब जने, चला अंदर। ठीक बा दीदी, हम चलते चटाई उटाई बिछाए थे। दीदी चला अंगना में चला, चला वही सब जने। जीजा लोग नमस्ते। खुश रहा भैया, नमस्ते। खुश रहा। अरे साले साहब, फटाफट राखी बनवावा, हमहू सब चली अपने घरे दुआरे, हमरो लोग के बहिन आए के जोहत होही। हाँ भैया, आप सही कहत हैं, हमरो बहिन आए के इंतजार करत होही कि भैया कब आई, कब राखी बांधी। तो साले साहब, फटाफट करे राखी बनवावा, हमहू सब निकली। इसे समझो ना राखी का तार भैया, इसी राखी का मतलब है प्यार भैया। प्यार भैया, ए दुलार भैया, इसे समझो ना रेशम का तार भैया, इसी राखी का मतलब है प्यार भैया। भैया मेरे, अपनी बहन को ना भुलाना, ओ भैया मेरे, भैया मेरे, अपनी बहन को ना भुलाना, ओ भैया मेरे। आ दोनों बहिन लोग के देख के हम बहुत खुश बाही। हाँ, बहुत प्यार करी थे अपने दोनों बहिनिन से। हाँ, खिया दे, खिया दे, घर एक बना मिठाई। वही जगह देखा छोटकी दीदी कितना बढ़िया बढ़िया मिठाई खरीद के ले आइन खोआ वाली। और तू बड़की दीदी, वे पता नहीं का लौकी सौकी सड़ा गला के बनाए बनाए के अपने घरे से लेके आवत हू। सासू अम्मा देखा, छोटकी दीदी चांदी के रक्षा लियाई हैं इनके खातिर, और बड़की दीदी देखा, हर साल वे अपने हाथे के उहे फूल के बनाए के लेके आवत हैं, का जनी का। अभी तोहे तनिको तमीज नाई बा बोले ढोले के। जौन चाहत हू तौन भक से मुँह बोल देत हू। दीदी तोसे बड़ी बाहिन। और रही बात मिठाई और रक्षाबंधन के, तो हमरे पास समय नाई है, हम बाजार से खरीद के लेके आई थे। देश परदेश से आई थे, हमरे पास समय नाई रहते, हाली हाली भाग के आई थे दुकानी डलिया से लेके। और दीदी देखा, इतना प्यार बा है कि अपने हाथे से शुद्ध मिठाई बनाए के लिया आथिन, भैंसी के दूध खोआ जलाई के बढ़िया लौकी के। इतना प्यार करती हूँ अपने भाई से कि अपने हाथ से इतना मेहनत करके बना के लाती हैं, वो नेचुरल प्राकृतिक फूल से, फूल जहाँ हमेशा गमकत रहे। और तू ऐसन बोलत हू? जितना बढ़िया मिठाई घरे के होता, हाथे के बना, उतना बाजारे के नाई होते, साफ सुथरा नाई रहते बाजारे के, खाली बाजारे के बड़ी बड़ी नामे रहत है। ये तोहर रवैया रहे भाभी, हम बताई देते, हम दोबारा तोरे दुआरे आउब न। हे बहिनी, तू जिन कुछ कहा भाभी के, ई कुल हमार किस्मत कहवावत बा है। तोरे पास समय ना, देश परदेश रहत हू तो पैसा कौड़ी बा अपन खरीदे आवत हू बाजारे से। हाँ, कुल समय कहवावत है बहिनी, जाए दे रहा है, कुछ मत बोला भाभी के। काहे के मन हुए कहले का हमरे देहे लागत है, हमरे इतना पैसा कौड़ी ना आवे बच्ची। गोरू चौवा लगे रहन तो दूध रहा, खोआ जलाई दिया, लौकी फरा रहा, ओके बनाई दिया शुद्ध मिठाई, हमके लेते चले हमार भैया खाई, तो अच्छी सेहत बने उनकर। अरे बहिनी, तू कुछ मत कहा, झगड़ा मत करा त्योहारे के दिन। एकरे हरामजादी के बोले के तमीजे नहीं बाटे कि के आइबा, के नाई आइबा, का कैसे कहाँ बोले चाहे, ऊंच नीच समझबे नहीं करते। ऐसे एकर रवैया रहे ना, तो एकरे दुआरे कुकुरो न मूते। एके खाली पैसा से प्यार बा, हाय पैसा, हाय पैसा। केहू के प्यार नाई देखत कि के कितना मेहनत से प्यार से आई बाटे लेके। हम ये मिठाई खाब, जौन मिठाई तोहन के नफरत बाटे। माँ बहन इतना मेहनत से बनाई के अपने हाथे से लियाई बा शुद्ध मिठाई। एको पैसा के सेंस ना, दिमाग ना, भूसा भरा रहते एकरे दिमाग में। एके समझ में नाई आवता, घरे के शुद्ध मिठाई होत कि बाजारे के होत है। कि हमार महतारी बा, वो पतोहू के हम यहाँ मिलाए रहत है, ई ना कि ओके समझाई, डांटी, फटकारी, कुछ करी। भैया कौन गलत कहा था हमार दुल्हनिया, हैं? हमेशा तो मोटका घरे के मिठाई बनाए के लेके आवत हिन। अरे अम्मा, तई ऐसे काहे बोलत है? तोर बिटिया हइन, केहू बेगाना के नाई हइन, तोरे दुआरे आई हइन, आज त्योहार हुए, भौजी बोले तो ओकर बात अलग बा, लेकिन तई काहे ऐसे बोलत रे अम्मा? इनके बियाह हो गया, एकर मतलब अधिकार नहीं खत्म हो गया बा। अब बियाह के कह रहा, तोहे से देख ताक के बियाह शादी करे रहू, गरीब अमीर, काहे ऐसन भेदभाव करत जात हू दोनों बिटियन में? अम्मा, एक बार कान खोल के सुन ले, आज तो हम छोड़ देते, लेकिन दोबारा ऐसन गलती हो न पाई। अरे भाभी जी, खाना अगर तैयार हो तो ले आइए, खाएं हम लोग, बहुत तेज भूख लगी है। लियात है नंदोई, खाना वाना बन के रेडी हो, लियात है। अब का कही बहिनी तोहसे, गरीबी बहुत बेकार चीज है। जे चाहत है ते बोल के ताना मार के चल जात है मुँहे पे। अरे तू चुप रह तू दीदी, इन लोग के बेवकूफ है, इन लोग के बातों पे मत आवा। अरे ई कुल बात छोड़ा अम्मा, खाना वाना आए कि ना आए हमें सब खातिर? हाँ बहिनी, पहले मर्दे लोग के खाई ले तब खाई हम सब। अब जल्दी जाए बा, गदेला दू ठे बाहन जोहत हुई और हमरे नंद आई हुई राखी बांधे बिदा। अरे दीदी, दुई कवर खा ले तब निकला, हमहू चलबे, हम रहब थोड़ी ना। आई है 2 दिन खातिर, सोचत है ससुरे रह ले तब जाई। गिया कम्मा, अरे खनवा होई गयो तो लेके आओ। लेके आई थे, लेके आई, बस होई गया। अरे भाभी, ये कैसन दू तरह के खाना ले हो? अरे भाभी, ऐसे बढ़िया खनवे जिन लियाई हो तू, बढ़िया रहत। अपने दुआरे केहू बुलाए के ये तरह से बेइज्जत न करे चाहे। अरे खातिर ते छप्पन भोग लेके आई हो, और भाई साहब खातिर का लेके आई हो, हैं? खाना कमी हो गया का कोनो, जौन दुई रंग के दुई थरियम लेके आओ खाना? ए नंदोई, अब ये जनता नाई आप, अब मनई के देह के हिसाब से देख के देख पड़त खाना पीना। जैसन जेकर वेशभूषा रहे वैसे तो खाना पीना रहे। इन्हें दे दे खाए पिए के खाना पीना, न खाए पावे, न हजम कर पावे, और आप लोग का तो ये खाना पीना का आदत पड़ा है, यही वजह से हम उनके वो वाला खाना दिया, आपके छप्पन भोग दिया है। अरे भौजी, अगर वो खनवा तू न देहे होतू ना, तबो वो न मांगते। हमार लोग का दिल बहुत बड़ा बा है। नहीं भाई, तेकर मतलब का? दिल हमार से बहुत बड़ा बा। ऐसे बेइज्जत करे के रहे तो मत अपने दुआरे बुलावा करे भौजी। तोहरे यहाँ तो एक गिलास पनियो पिए हराम बा है। अरे भाई बहिनी के रिश्ता अनमोल है, यहाँ खातिर आई जाए थे राखी बांधे, और हम कोनो साड़ी धोती के लालच में नहीं आए। लेकिन ऐसे अपमान करबू तो न चले। हमार अपमान एक बार कर दे तो चल जाए, लेकिन हमरे आदमी के अपमान करबू तो ई हम न सह पाओ। गरीब है हम सब, लेकिन इज्जतदार है, ये जान लू। अरे दीदी, ऐसा हो कि तू तो चुपे मारे रहा, बवाल कराई आई हो जौन हमरे यहाँ करकस फाने हो। छोटकी दीदी परदेश से आई हिन, रहन सहन उनका दूसर है। ना कुलो लेके आई हिन, चांदी के राखी ओखी लेके आई हिन, तो उन्हें नगद नगद न देब का तोहे देब, हैं? ऐसा ना हो भैया, ये आप खाना ले पकड़े खाएं और वो हमके दे हम खाएं। अरे साढ़ू भाई, कौनो बात नहीं बा, आप खाएं खाएं, यो तो खाना ही हो, का दिक्कत बा, खा। ऐसे दिल पे बात मत ला मोटका, जाए दे, छोड़ा, ई तोहार छोट मोट भौजाई हिन, माफ करे, जाए दे। जान ला भौजी, तू बहुत गलत काम करे हो गंदा। हाँ, ये जान ला। मनावा कि दीदी जीजा इतना अच्छा बहन, तोहे माफ कर देत हन। मैं दूसर केहू रहा तोरे जगह अपना पता नहीं का हाल करत तोहार। नम, नम, नम। माँ, ऐसे तू गूंग बन के बैठी रहा, पतोहू करतब जिन देखू कि ओके समझाई डांटी। अब तो हम तोहरे यहाँ खाना ना खाबे, काहे कि हमार कुल करतब इनकर देख के हमार पेट भर गया, हमार भूख मर गया बाबा है, हम ना खाब खाना पीना। सिर्फ खाना कमी ना बा, हम सब घरे जाके खाए पी ले, भूख लगे तो। अरे बिट्टी, एहमा गलत का कह देस हमार दुल्हनिया? जैसन आवत गहन लई दई के, वैसे हमार दुल्हनिया करे से, तो एहमा गुस्सा वाली कौन बात बा? जैसन भेषभूषा वैसे बा। कुल करेस। ए दुलहिन, ऐसा ना सड़िया लेते आवा, बिटिया के दे दे बिदाई ते। हाँ अम्मा, ले आई थे। का बताई दीदी, लोग सोचत हैं नैहरे चली, तनी भेंट मुलाकात होए, हंसी मजाक होए, हाँ, रची खुश रहे। लेकिन यहाँ हम आई थे अपने नैहरे, तो हमारा दिमाग खराब हो जात है, आवे के दोबारा मन नहीं करत। का करबू बहिनी, जाए दे, छोड़ा, दिमाग मत खराब करे, खुश रहा, अपन दिमाग सही कैले, शांत कैले। दीदी, राखी बनाई नेग। ए बहिनी, खाली हमही लेके आऊ है, दीदी के नेग कहाँ बा? दीदी बिन सड़िया कहाँ बा? बिटिया, ले ले जौन देत है, तू काहे अपन दिमाग खराब करत हो, झूठे खोपड़ी गरम करत हो? मोटका के 101 रुपया दे उठावा। जैसे ने लिया रही मिठाई रक्षाबंधन घरे बनाई, तो वही हिसाब से इनके 101 रुपया दे उठावा है। तू देश परदेश से आई हो, इतना पैसा खर्च करके आई हो कुल ले दे के, तो यही मारी तोहे बिना अलग से व्यवस्था के है दुल्हनिया। भाड़ में जा तोहार लुगरी लत्ता, मैं तोरे लुगरी लत्ता के लालच नाई बा है। और भौजी, तोहार हैसियत बा हमें साड़ी देवे के, हैं? हम ई कुल लोकल साड़ी पहनी थे, बतावा। इसका हम 10,000 के, 5,000 के एक साड़ी पहनी थे, तोहार औकात बा हमें साड़ी देवे के? ए बहिनी, हम इतने प्रेम से तोरे खातिर लेहे रहे, तो हम पैसा कौड़ी नाई देख जात। ए जो रास्ते पे ना, अपने बिना तो दिल देखा था, पैसा रुपया जिन देखा। दीदी के साथ ऐसन व्यवहार करत हो तो तोरे शर्म नाई आवत, हैं? तो उनका दिल नाई नजर आवत तो है? तू का जानत हो, बहिनी बहिनी बीच में ऐसे भेदभाव करके फूट डाल देबू? बतावा ला, दीदी साड़ी लियो बन किन हमें लई आई, उलरत के साड़ी देखें दीदी ला नेग। अरे दीदी के 101 रुपया दियो हुआ, का वो मांगत रही? अरे 1 रुपया जिन दे तू, हम सब मांगे नहीं आई है, समझू? वो तो भाई बहिनी प्यार रहा हुआ राखी बांधे आई है, लेके आई है नेग देवे, हैं नहीं ते। हमें का लागत है, दीदी तोसे बेकार पहिनत हिन, खात हिन, उठत बैठत हिन, तोसे बढ़िया बढ़िया साड़ी पहिनत हिन। जितना बढ़िया वो पहिन ओढ़ लेत हिन ना, उतना बढ़िया तोहू न पहिन ओढ़ पाबू। तो तोहार औकात बा हमें दुनो बहिनी के देवे के। और तो इज्जत से अपनी साड़ी उठा के ले जा रख ले, अटैची पेटा में अपन पहिनू। अरे दुनो बहिन के बीच में ना कबो फूट नहीं डाल सकतू, भेदभाव मत करू आजू बात, कान खोल के सुन ले। अब भैया तू का गूंग होके खड़ा बाटे? माई बेटवा एक ही तारे गूंग बना रहा। मेहरी गुलाम हो गया है, वो पतोह गुलाम है, तू मेहरी गुलाम हो गया है। और हमें धिक्कार तो अपने महतारी बा है, एक ही कोख से दुनो बिटिया के पैदा करब, लेकिन भेदभाव कौने ढंग के करता है। अपने बियाह शादी करे बा है, शादी अपने करे हैं बड़कवा घर देख के, गरीब घर देख के, और आज भेदभाव करते हैं के ज्यादा लियाई के कम लियाई बा है। अरे दीदी कितना प्यार रहा भाई बहिनी के, अपने हाथे से मिठाई बना के लियाई हैं। भैया के शुगर बा है, शुगर फ्री मिठाई बना के लियाई हैं, शुद्ध मिठाई। घरे में त्योहार आत, मनई सोचत है, चला बहिनी, यही बहाने चलबे, सबसे भेंट मुलाकात होए, भाई बहिनी प्यार होए, हंसी ठिठोली होए, लेकिन यहाँ आए पे दिमाग खराब हो जात है। के भौजाई बा है, उ भेदभाव करत है, पहले जीजा के कौने रंग के खाना लियाई के दीन है, और एकरे बाद दीदी के 101 रुपया दे के हमके साड़ी नेग लई आई हो देवे। हमें तो अम्मा से नफरत हो गवा बा है, महतारी कहवावे के लायक नाई बहिनी। फालतू में हमें सब एक जन्म दे दिए हो, फालतू में हम सब तोरे कोखी में बिटिया होके जन्म लिहा, धिक्कार बा हमहू सबे के। और भैया तू तो एकदमे गुम होके ऐसे बैठा रहा। अरे बहिनी, हमके माफ कर दे, ये दोनों सास पतोह के आगे हमार ना चलत, हमें तो एकदम नौकर बनाए रहती, नौकर। अरे छोटकी बड़की दीदी, हमहू के माफ कर दे, बहुत देर में समझ में आई है कैसन लागत है जब केहू केहू का अपमान करत है। हमें माफ कर दे जा दोनों दीदी हरी, आइंदा अब कबो ऐसा न होए, माफ कर दे। हाँ मोटकी बिटिया, हमके माफ कर दे रानी, हमके माफ कर दे। बहुत बड़ी हमसे गलती हो गई, हम अपनी रानी के नाई पहचान पाए। हम हीरा जवाहरात में पहचान करब भूल गए। हमार हीरा है तू, हमार मोटका बिटिया, हमके माफ कर दे एक बार। हम ही तो तुम्हें पैदा करे, हम ही बियाह शादी करे देख ताक के, इहमें तोहार कौन गलती बा? हमें माफ कर दे मोटका बिटिया, माफ कर दे रानी। हे अम्मा, तुम्हें सब एक तो सोचे चाहे ना कि जन्म से थोड़ी ना गरीब अमीर बन के आवत है। मैं अपन कोनो दोष नाई रहते, जौन किस्मत में लिखा रहत है वही होए अम्मा। लेकिन अब दोबारा ऐसन गलती मत किहू सास पतो, नहीं तो आइंदा तोरे तुमके दुआरे कुत्ता न झांके। कोनो साड़ी धोती पैसा के लालच में नहीं आई थे, हम खाली अपने भाई बहिनी के प्यार में अपने भाई की रक्षा बांधे आई थे। हाँ। लेकिन आजकल के समाज बहुत गंदा हो गया। दीदी, हम तू माफ कर दे, हमार कोनो इरादा नहीं रहा कि इतना कुल पैसा खर्च करके सामान धमान लेके आई कि तुम्हें हम नीचे गिराए, हमारी कोनो इरादा नहीं रहा हमार दीदी। हम सोचे कि ले चलते सब खाई पी पहनी ओढ़ी, इतना दिन बाद महतारी के यहाँ चलते, हमें थोड़ी न पता रहा कि दोनों बहिनी में भेदभाव करे लगे हमार महतारी और भौजाई। अब कह दे दीदी हमके। अरे हमार बहिनी, तू हमार छोट बहिन हो लेकिन हमारे बिटिया समान हो। तू कोनो गलती नहीं करे हो कि तू तो इनके सबके एहसास दिलाओ हो, ये सब जौन गलती करत रहेन। का हमार बहिनी रानी, जाने अनजाने में हम गलती किए है दीदी, हम काहे नहीं समझ पाए कि तोहरे साथे भेदभाव होत बा है। महतारी भौजाई समझ के उनके सब एक मदद कर देत रहे, लेकिन हम नहीं जानत रहे दीदी कि लोग तोहरे साथे भेदभाव करे लगी। तो दीदी हमके माफ कर दे एक बार, माफ कर दे हमार दीदी। तो ए भैया बहिनी बाबू दीदी लोग, जितनी भाभी लोग हैं हम सबके बतावत है, हमार बात केहू जने बुरा मत माना जाइए। ननद लोग, बहिन लोग जौन होथिन ना, साड़ी और पैसा के लालच में नहीं होथिन, भाई बहिन के प्रेम जौन रिश्ता है वो खातिर आवलिन। तो आप लोग से हाथ जोड़ के विनती बाटे कि अगर कोनो बहिन अमीर या गरीब हो तो भेदभाव मत करिहे। अगर तहे दिल से उनकर इज्जत कर सकत इज्जत करे, लेकिन अपमान मत करत जाइए बहिनी भैया बाबू लोग। तो भैया बहिनी बाबू दीदी लोग, आप सबके भी हैप्पी रक्षाबंधन। अगर आप लोग को हमारा वीडियो अच्छा लगा हो तो कमेंट करिएगा, लाइक करिएगा, हमारे चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करिएगा, बनवारी काका टीवी।